हाँ बिटिया, हाँ बिटिया, आवत हऊ? अरे हमार बच्चा आवत है। का का बनवाई बच्चा? अच्छा, पनीर के पकौड़ी और का? पूड़ी सब्जी। अरे हमार बच्चा, जौन जौन कहबू सब तोहरे पसंद के हम बनवाई। बात तो सही है। हाँ, सब तोहरे पसंद के बने, हम बहुत खुश हैं। और दामाद जी भी आवत है? अच्छा, अच्छा। हाँ बिटिया, और देखू तनी संभाल संभाल के, और आऊ तुरंते जा, नाम नाम न लिहू। हाँ, अब तू समझा? हो तो कुछ दिन हमरे लगे रहू। बहुत दिन हो गए। नहीं, तू समझा नहीं। कायदे से हाल चाल नाय बतियाए पाएन है। आए बिटिया, हाँ, चली तब तहारी, चली तनी सामान वामान मंगा ले, तहार मनपसंद खाना रुको जरा, हाँ बिटिया। सबर करो। अरे सुनत हो दुलहिन, ए दुलहिन, अरे सुनो हो, अरे उ हमार बिटिवा आवत ही, अरे तहार ननदिया आवत ही। हाँ, तो उनसे कह दिहू, अरे अपने दुलाहू से कह दिहू कि आवे लगिहैं, पनीर ले अइहैं, पालक ले अइहैं, और अच्छा। गोभी पकौड़ी कहिसी, और दाल भिगोए दिहू, दाल पूरी कहिसी, और खीर, एका सब बनाए लिहू। हाँ, बहुत दिन बाद हमार बिटिया आवत ही, और खूब अच्छे से बनाए, और उनके दामाद, मतलब हमें दामादो आवत ही साथ में, तो अच्छे से स्वागत, ताकि कि लागे तो कि हाँ, फलाने के घरे गए ना, फलाने के घरे खाए ना। हाँ, अच्छे अच्छे से बनायु और खूब बढ़िया स्वादिष्ट से बनायु। ठीक बा। हाँ, जा, जा, तैयारी कर, जल्दी जल्दी कर। और चलिए, हमहू तनी इनसे बताए दी तनी, तो जाए, कोनो गाड़ी बुक कर लिए, हुआँ चौराहा तक चला जी, हुआँ से कोनो साधन नाहीं मिलत है ना। हाँ, जाइते, जाओ तनी। अरे राम। रुको के जरा, हो? सबर। अच्छा, दुलहिन, आओ, आओ। का बात है? अच्छा, तो नैहरे वाले आओ, तो का करी तुम नैहरे वाले आओ तो? तो सामान नहीं है? तो कौन सामान नहीं है, बताओ? पनीर मंगाई दी। कौन जरूरी है पनीर मंगावे का? हैं? पनीर कौन जरूरी है? अरे, आलू रखा हो, आलू पकौड़ी बनाए दी, और दाल चावल रोटी सब्जी बनाए दी, आलू और का कहत है, गोभी के सूखी सब्जी बनाए दी, और दाल चावल, और मन के रोटी बनाए दी, मन के पूरी बनाए दी। हाँ, कौन सा नहीं है, पहली बार आवत है, हमेशा तो पहुँचा रहती हूँ उठाई के। हाँ, नहीं, कोनो कुछ ज्यादा खर्च बर्च नहीं करे के है, आवत हुई, कौन उ नाई है, नैहरे वाले आवत है, जाओ अपन काम करो। और अभी तो रुको, नैहरे वाले आवत है। बर विदाई का, का बर विदाई लागत है बताओ? 50-50 रुपया दे दियो लड़कन का। हाँ, बताओ, नैहरे वाले आवत है, जा अपन काम करो। जैसे लागत है नोखे में नैहरे वाले आवत है, नैहरे वाले आवत है, घर द्वार लुटाई दी नैहरे वाले।